A B C D E F G, I love you, X Y double Z Y Z. जनवरी, फरवरी, कुआर, कातिक, अगहन, माघ, पूस। का हो भाई, करा हियाँ बैठ के का करत हो यार? यार, जो सर जी काम देहेन रहा, पूरा करे नहीं पूरा यार, मार खा गया। तो का करी हो अब? एक बात कही? हाँ, बताओ। यार, हियें 2 घंटा रुके रहा जाए और फिर जब छुट्टी होई तो बढ़िया सीना तान के चौड़िया चला जाई। नहीं यार, बाबू मरिहैं बहुत। जनिहैं तब ना। आओ, अच्छा खेला जाए। वही का कहती, खपिट्टा चौदह नहीं, चिब्बी, चिब्बी। हाँ, चलो, चलो, खेला जाए। ये देखो, ये चिकन चिकन वाला है, ये खरबोट्टा है। चलो, अच्छा, पहले बत्ता धइ दिया जाए। ले लियो, हमार धइ दो, धइ दो, धइ दो। आओ जल्दी। लुकाई फिर। हाँ। तुम तो बोलबे नहीं भाई कुछ यार। चलो फिर से लुका। बोलो, तुमका कौन चाहिए? हाँ। चिकन। चिकन। चलिए, हाँ, ठीक है। नहीं, हमार बारी रही यार। तुम्हारा है क्या? और का? चलो, चलो। डाल के, डाल के, डाल के। लियो, चलो। ये डाणे भाई। अब पाओ, एक तुम पाओ। पाए तो, रुक जाओ। ए, दुई फाल में का? नहीं, एक नहीं, एह तरह नहीं पाओ जा, डाँड़ के। पात गई नहीं अब। तो दुई फाल में काहे पाओ? यह तरह, एह तरह काहे? एक ही फाल में पाओ। बेईमानी करत हो यार तुम। बेईमानी हम नहीं कर रहे हैं। ले, अच्छा, चलो। ये हमारे लौंडे आही का हो? इनका तो स्कूल भेजा रहा है। अरे बाबू, अरे बाबू। हियाँ का करत हस रे? बाबू, काम नहीं पूरा रहा बाबू। चल, बैग उठा जल्दी, भाग जल्दी, उठा बैग जल्दी। सबके काम पूरा है, जौन काल दीन रहे? सर जी, हम लिखत रहेन कल सर जी, छर्रा उड़ गया पेन के, तो आज नई लीन है पेन। चलो जल्दी काम पूरा करो, लिखो, सुनाओ। कहाँ रहे बबुआ रे तोय? काम पूरा है? चल पूरा कर काम। सर जी, लिखत रहेन है, लाइट चली गई। लाइट चली गई रही तो मोमबत्ती खरीद लेते हो। सर जी, इनके लाए चड्ढी खरीदे तो पैसा नहीं ना, मोमबत्ती कहाँ से ले? चड्ढी में ऐसा बड़ा भारी होल है जैसे मेरे को गोली मार दी। अपन अपन काम करो, बकवास ना करो। जंगली, काम पूरा है तुम्हारे? यस my जी, काम पूरा है। ये माई जी का है? माई जी का मतलब महान होत है। तो ये स्कूल है, घर ना है। कल तुमका कौन कौन काम मिला रहा है? सर जी, बप्पा के पैर दबावा रहा है, बकरी के लेड़ी बइहावा है, और हमारे बुआ आई ना है तो उनका कहिन रहा है, ब्लाउज हमारा सिला लो, तो ब्लाउज सिलावे कहिन रहा है। ये कौनो स्कूल के काम है? सर जी, वो होमवर्क जौन है, घरे को काम होत है। तो हम स्कूल के पूछी कि घर के पूछी, जौन बतावा करत हो तुम? पानी बरसा रहा है, हमारा सब कागज गल गवा बा। अच्छा, ABCD सुनाओ। सर जी, आवत मतलब बीच बीच में अटकी था। सुनाओ अच्छा। A B C D E F G। उसमें निकले पंडित जी। देख लो सर जी, बीच में टोका दी हमका। अच्छा, तुम सुनाओ, हे, बीच में ना टोका करो। बहुत आए हैं। A B C D E F G, I love you, X Y double Z Y Z। ये डबल बेड कहाँ से आए बाबा? सर जी, हो तो है वही मान डबल बेड। अरे, डबल बेड नहीं होता, जेड होता है यार। लास्ट में जेड होता है। हाँ। अच्छा, ठीक है, जो होगा वही। चैतू। चलो अच्छा, जनवरी फरवरी सुनाओ। जनवरी फरवरी कुआर कातिक अगहन माघ पूस। बहुत आगे रही हो बच्चा, बहुत आगे रही हो। ठांग को सर जी, ठांग को, ठांग को। का भाई, चैत बैसाख जेठ साल लगाओ, ठांग को, ठांग को बताओ। सही सुनावा है। का सही सुनाओ रहा? सर जी, पहले वो सुनो। हाँ बबुआ, सुनाओ संडे मंडे। Monday, Tuesday. हाँ बबुआ, तो सुना, सही सुनाए रहे। View day, like day, comment day, share day, बाद में सब्सक्राइब डे। ओके बाद गुरुजी मारा। का बोले था? View day, like day, comment day, share day. बहुत सही करो जंगली, वही का मारो। हाँ सर जी, पता नहीं का उसमें view day, like day, comment day. अच्छा, ये बताओ जंगली, 5 5 कितना होत है? 5 5 गुरुजी, 15 होत है। 15 कैसे होत है? गुरुजी, हम बहुत खानदानी आदमी, 5 तनका पैदा। भाग यहाँ से। रुक जाई। चलो भागो, तुम हो सब भागो, भागो जल्दी। गुरुजी, हमारा बैग नहीं। भागो जल्दी।